हुइया, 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 हुइया। मार दिया ना, गिट्टी लाग गई। नहीं लाग गया, बस नहीं लाग बाटे। रख नहीं पाए रे गिट्टी। हम रख दे रहे हैं, हम रख दे रहे हैं, तुझे पहले मारे से। ऊ सब कुछ नहीं भाई। एक ठी रखे नहीं रहे, बची रही, लाग गए तोरे पिछवाड़े छुई गया। सगरो रख दे रहे हैं यार, तू एक बार फर्जी वाली बकते ही करते यार। लाओ फिर से हमार शकील। हाँ, फिर से एक बार फिर से हुई। चलो। चलो। Out, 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 out. अब हमार बारी, हमार बारी। अब मन नहीं कहता यार हमार खेले का। मतलब हमार बारी हो तो रोजे तोहार मन नहीं कहत। नहीं यार, ऐसी बात सुन तो बताइए। आओ, आओ चलिए घूम आ जाइए यार। आओ सुहावल घूमिए, सुहावल। हाँ, लेकिन गाड़ी चलबे। यार गाड़ी तो नहीं ना अब यार, हमारे बाबू रिसियाई हैं अगर गाड़ी निकालें तो। गाड़ी से, हम साइकिल वाइकिल से नहीं आवे। एक काम करो, कपड़ा पहन के आओ, हम बस चुप्पे से चाबी निकाली था। हाँ। चला जी। हाँ, ठीक है। ओए! जाइथन कोचिंग संजयगंज। अब्बे आइथन। ए, यहाँ आओ। एकदम झारे पूछे हो, राजा बाबू बना रहा, बड़ दिखावत है। अरे, जूता उता हमेशा नहीं पहने के चाहिए, कहूँ रिश्तेदारी जाओ, हाथे में लेके जाओ, गाँव किनारे पहुँचो, पहन लियो। अरे, पढ़े लिखे जाई तब वो कपड़ा पहन के ना जाई, जूता पहन के ना जाई। कंजूसी के हद होत है, इतना कंजूस नहीं हुआ जाए जितना तू हो। जैसे बुढ़ाता है, वैसे इनकी कंजूसी निकलती है। जाओ ट्यूशन, 4 साल से 10वीं में फेल हुआ था हो, अगर अबकी ना पास भयो ना, तो तार चमड़ी निकोल लेबे हम। फिर भेज देब सूरत, वहीं जाके ईंटा गारा करबो। 300 रुपया महीना दी थे फीस हम, 300 रुपया महीना। रुको, रुको, रुको। का बा? यार, इतने धीरे चलउबो तू? इतना धीरे चलउबो तो होई भवा काम, इतना धीरे संझा होई जाई। यस, बताओ ना, देखो गाड़ी अब। हाँ, उड़ाओ। 100 की स्पीड में चलाओ, 100 की। ठीक, ठीक, देखी थे अब भाई। चलिए, हाँ। सुभाष, ओ सुभाष, अरे दादा, ई कैसे होइगा हो? No, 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 no. हाँ भैया। यार, मारे कर यहाँ तूर देखो यार, तू ही कहो तेज की चलाओ, 100 की स्पीड में देखियो। सुनो, चलाए नहीं पाऊ तो बता दिया, नहीं चलाए पाऊ तो हम चलाई बढ़िया गाड़ी तो है। सब तोहरे जाती होत बा। हमरे जाती कैसे होई, अपनो तो यहीं पहुड़ा हो गिरा कहीं। नीक सुख चलावत रही, कहीं 100 में चलाओ। 100 में नहीं कहे ना, हम धीरे धीरे आराम से कहे ना। और टूट फूट तो नहीं, नहीं, हमरे बाबू घर से निकाल दे हैं हमरे। हरदम तो हमरे ऊपर खफा रहा थे यार। ढकेला हो। यहाँ बैठो यहाँ पर, चलो चुप्पे मारे खड़िया दी घरे। चलो। ए, इधर आओ, लियो पानी और सब ओमन डारो पेड़े में यहाँ। चलो। और सुनो हे। अब का हो? काल हाई स्कूल के रिजल्ट आवत बा। हाँ, तो उसे का मतलब? और साथे चलब हम। और अगर अबकी फेल भयो ना, 5 साल से फेल हुआ थो, अबकी फेल भयो तो चमड़ी निकोल लेबे। जब फेल होब तब ना। हाँ, 300 रुपया महीना खर्च करे थे तोरे कोचिंग में यहाँ। हम पास हो। पास हो, देखब हम। यार, कह तो दिहन हम कि हम पास हन अतना एटीट्यूड से, और कहूँ फेल होइ गए तब का होई यार? रुको, अभिषेक भाई के फोन करी, उन्होंने कुछ जुगाड़ लगाई है यार। हे भगवान, पास कर दियो, 4 साल से फेल करता हो। अभिषेक भाई। का भाई, का भाई, का भाई? आ गयो? हाँ। अरे यार, बहुत जरूरी काम बा। बताओ। ये बताओ, बाप हमरे कहि देने यार, काल रिजल्ट आए और साथे जइहें हमरे स्कूल। कहा थे, अबकी तो 4 साल से फेल था, अबकी 25 साल हम चलत तोरे साथे रिजल्ट देखे तोहार। हाँ। अगर हम फेल भए तो हमें दिल्ली, सूरत, बम्बई, कलकत्ता भेज देहें, कहूँ न कहूँ तो 2 पैसा काम करो जाए की। अरे नहीं, तू हमार दोस्त हो, तुम्हें जाने दे। अब कहूँ सुनो बताई, तू हमार रिजल्ट दिखाई दिहो। भाई, हम तो 4 साल से फेल हुआ था, तू तो 6 साल से फेल हुआ था। अब तोहरे देखउबे यार, तू जानता हो पास आओ तू। 6 साल से फेल हुई था। याद करो, भूल गए हो। हमार बात सुने का आइडिया हमरे पास। हाँ, बताओ। काल तू स्कूल पहले जाओ, वहाँ रिजल्ट देखियो, अगर हम एक विषय में फेल हन तो हमें बताओ जय श्री राम, अगर दुई विषय में फेल हन तो बताओ राधे श्याम, अगर तीन विषय में फेल होबे तो बताओ ब्रह्मा विष्णु महेश। ठीक है। ठीक? वही हिसाब से अपने बाप का हम डीलिंग करब। हाँ। चलो, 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 जल्दी चलो, जल्दी से। चलो, चली। चलो, चलो। चाबी ले लेना वो। ए, चाबी लाओ। तू चलबो का? हम न चलाबे, पैदल चलो। ओका चलाओ तो नहीं खरीदे हैं पल्सर। ठीक है, तेल लागत में, पेट्रोल लागत है। चलो, भगवान हाथ गोड़ दे बाटे। आओ, पल्सर से जइहैं। इनके कितना कंजूस आदमी हम आज तक देखे नहीं है। अब ना जा फिर। वो हमार बेइज्जती होए कि नहीं स्कूले में? बे डंडा खोल दे भोकालिया में। चल। साइकिल ले ली? साइकिल नहीं, टायर न खियाए ओके। चलो आगे। चलो सर, भाई। यार, 11 बज गया, पता नहीं अभिषेकवा यार पहुँचा स्कूलवा, रिजल्टवा देखिस कि नहीं देखिस यार, पास हन कि फेल हन, का कैसे, कुछ दिमाग नहीं काम करत बा। हमरे बाप एक जने हैं और खैयस के हैं पैदर पैदर। आज भगवान तुहिन बेड़ा पार किहो। गोड़वा में जाता बांधा बाय, चल नहीं पावत हो। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते। का भाई, सनकी मनकी लगा हो? कहाँ गवा रहे हो? चाचा, स्कूल गा रहे, रिजल्ट देखे हम। स्कूल वाले शायद बा। का भा सुभाष के रिजल्टवा? बोलो सच्चे दरबार की जय। बोलो सच्चे दरबार की जय, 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 जय। हाँ, पता रहा पास हो जाइए, हमें पता रहा है। अरे, पढ़ाई कर दे, 300 रुपया महीना खर्च करी थे, जानो, लायकदार है, पास में पता रहा पास हो जाइए। चलो, लड्डू बांटा जाए, चलो, आओ, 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 पूरे गांव लड्डू बटे, आओ, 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 आज पूरे गांव लड्डू बटे, 21 बाभन खाए हम। कई विषय में फेल हन यार, तू बतावत नहीं होता बहने, सच्चे दरबार, सच्चे दरबार की। सब विषय में फेल हो, का कही तो? सब विषय में? सब में फेल हो, तुम नहीं पास हो। यार, हमारे बाप को बताई कि यार। पूरे खानदान में केहू 10वाँ नहीं पास हो रहा बेटा, तू पास कर दियो ना, एकदम नाम है, जान जाओ। हमार बात सुनो। अरे परेशान हो, बैठो। अरे चाचा, सुनो बतिया। बहुत बढ़िया काम किया भैया, हमरे खानदान में केहू 10वाँ नहीं पास हो रहा और पास के ना नाम रोशन कर दियो। अब जाके मैंने अम्मा से कह दियो कि गेहूं अरे बतिया तो हमार सुनबो। अरे तू शांत रहो, कह दो गेहूं फैला दिए हैं और काल सत्यनारायण कथा बा, 21 बाभन नौ दो काला खा लिए हैं। अरे भाई, इतना भरभंड ना करो, पहले बात सुन लियो। बात हमें कुछ ना सुनाओ, बहुत बढ़िया काम किया, तू से खुश है ना। लियो, गाड़ी चाहिए ना, पल्सर ना, लियो, चाबी लियो तू, लियो, आज से गाड़ी तोहार, और वो 100 रुपया दे पेट्रोल डलावे का, ठीक है? लेकिन बतिया तो हमार सुन लेबो पहलवा, गाड़ी बात कुछ नहीं सुने के बाद, पहले वो मास्टर साहब के लिए फोन लगाओ और उनका धन्यवाद दे दिए, इतना मेहनत करके पढ़ाए हैं, 300 रुपया महीना खर्च किए हैं। लाओ फोन लगाओ मास्टर साहब को। अरे हम उनका दे देबे। नहीं, नहीं, तू लगाओ, हम अपने मुँह से धन्यवाद देबे। दिए के बाद हम दे देबे। हम अपने मुँह से देबे, तू लगाओ। हाँ, लगाओ, लगाओ। लेकिन हमारा सुन ले, एक बात है बहुत जरूरी। अबे डंडा बोकाले हम खोज देबे। मिलाई धन को। बस, बस के दिने हुआ। हम उनका मिलके धन्यवाद दे देब ना। फोनवा मिलाओ, गुस्सा ना लगवाओ हमरे। घंटी जात बा। हाँ, हेलो, हेलो। हाँ, मार साहब। अरे, हम बोलित हन। हाँ, राम खिलावन, राम खिलावन। अरे, मार साहब, बहुत मेहनत किहो। समझ लो, तोहार पढ़ाई जो ना, फलि गए। हाँ, हाँ, तो पास होइ गए सुभाष। हाँ, दसवा। अरे, हमें बतावत रहे, अफसिया के उनके दोस्त बतावत रहे। आए? खाओ। अरे नहीं मार साहब, का ना कहो। खाओ कसम। हाँ। अच्छा। अच्छा, अच्छा। रखो फोन मार साहब, फिर हम बाद में बतियाबो तुमसे। ए, यहाँ, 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 यहाँ। यहाँ, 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 यहाँ। चाबी लाओ, चाबी लाओ, चाबी लाओ गाड़ी के। फिर फेल होइ गए। भाग जाओ सीधे, सुबह तो बात करी थे, मजाक तुम्हें। अब वही ईंटा गारा किहो। और तुम्हें अपना राशन कार्ड है, तहार नाम कटवा देबे हम। मारे हो, एकदम नाम बदनाम किए हो। भाई ने घोंस देबे डंडवा बोकालिया मा। दसवा नहीं पास होइ पावत है। अरे, नाम बोर के रख दे हो तू। अबकी हमें पढ़ाओ, अबकी हम पास होइके दिखाओ। गारंटी कसम खा के इधर राम अधे अबकी हम पास होइ जाबे। फिर से तुम्हें पढ़ाई? अबकी पास होइ जाबे। फिर से तुम्हें पढ़ाई? हाँ। अरे तू फेल रहा, फेल रहा, पास हो तू, पास हो तू, अब तू फेल रहा। तो फिर से पढ़ाई।